राम भैया। आज भैया बहुत दिन के बाद अपने गन्ना खेते के वारी आए है। बनवारी भैया, बनवारी भैया, हमहू आइ गएन हो। साथे में ही गन्ना में घुसरि के कुल्लवा कइ लिया जाए। उतार गया ऐसी तैसी सारे। अरे काहे डांटत आ बनवारी भैया? सौंचे के पनिया ला ही है, देखा, चला यही तू सौंच लिहा। अरे वही गणसवा तोर गांड वांड काट रहा सारे। ओह! सारे हमरे खेते में यहाँ गया आया तू। हाँ भाई भागिन जा सारे, नहीं तब यहीं बोकहर डारब तुहे। अरे, अरे भैया, तू कुल्ला करे ना आया हा? अरे सारे, हम गन्ना काटे के ताईं आए हई। आज एकादशी आव, चढ़ावे के ताईं गन्ना लागत है, वही ताईं हम काटे आए हई। अरे भैया, हम तो जानी कि तुहू कुल्ला उल्ला करे आए हा। कहा था सारे सुखा, भागिन जाइस यहाँ से, नहीं तब हमार दिमाग खराब होए सारे, मार खोपड़ी फाट जाए। हाँ, एक बात और सुन ले सारे, आज के बाद जब हमरे गन्ना सारे तैं हगे आइस, तहीं सारे तोर गांड वांड काट रहू। जिंदगी में सारे हगी न पाउबी तैं, भागिन जा सारे हियाँ से। आज के बाद सारे हियाँ दिखाई न पड़्या। अरे भाई, जात हई, जात हई। का बताई भैया, गन्ना वन्ना बोए दिया ना, ते सारे गौवा वाले हगे के सारे पार्टी डारा थे। खैर, ये सब भैया छोड़ा, ये बताओ भैया, तो सब एकादशी मनावत है कि ना? अरे गन्ना वन्ना चुहात है कि ना हो? चली यार, गन्नवा काट ले, ना चुलबुला माई और बरबराए। गन्नवा तो अबकी बहुत बढ़िया भवा हो, मोट मोट एकदम बा देखत हा। वो तो कहा भैया, बरसतवा से पहिले बांध बांध देहे रहन, तब बचाऊ बा। नहीं तो भैया, अबकी बहियवा में कौनो आशा नाहीं रही। तमाम जने भैया आस पास के गाँव वाले देखत हई भाई, पूरा खेतिया यार चौपट हो गया अबकी बहियवा में। चलत हई हो, वही ओरिया से काट लियब, वही ओरिया बढ़िया गन्ना दिखात बा। हाँ यार, चढ़ावे ओढ़ावे के बाद चुहो तो जाए गन्नवा। यहीं से काट ले, चली भाई जल्दी, अबहीं तो एकादशी पूजा उजा करे के बा। ई सार कवन टीबी के मरीज आएगा? अरे बनवारी बेटवा, गन्नवा काटत हा हो? बुढ़ऊ सारे हमार गन्ना है, हम चाहे काटी चाहे जवन करी सारे, तुमसे कौन मतलब बा? अरे बेटवा, गन्नवा हमहू चाहत रहा हो, एकादशी के चढ़ावे के ताईं। अरे तो सारे का हम गन्ना बेचत है हियाँ? गन्ना सारे जाते ना अपने खेते में कटते हैं। अरे बेटवा, कहाँ हमरे गन्ना बचा बाय? कुल तो खेतिया बरिया हमार अबकी बहियो में चौपट होई गए। अरे तो बुढ़ऊ जा बाजारे से खरीद लावा गन्ना, सारे तोहरे रोए गए, थोरो गन्ना पैदा हो जाए। अरे बनवारी बेटवा, अपने महा से गन्नवा दे देते भैया चढ़ावे भरे को। बुढ़ऊ सारे हम यहाँ खैराती बाटत हई, गन्ना लेक हो तो रुपया लावा, गन्ना दे दिया तुम्हें। अरे बेटवा, गरीब आदमी होई बेटवा, बूढ़ पुरनिया राजू दे दे 1-2 कुंटल। ओ तोरी बुढ़ऊ सारे, सारे तू गरीब हा? सारे बैंक अकाउंट में सारे लाखों रुपया भर के रखे हा, और कहा था सारे गरीब हा, और ऊपर से मोदी वाला पैसा आवत है पूरा, खेतौनी वाला, और पेंशन का अलग से आवत है। 300-400 रुपया कुंटल गन्ना बा, इनका सरो हम फ्री में गन्ना दे दी। अरे बनवारी बेटा, चढ़ावे भरे के दे दिए गन्नवा। सारे बिना रुपया के एक्को गन्ना न मिले। और जब अगर हमार गन्ना चोरावे कोशिश किहा, तो सारे यहीं बीसन लाठी मारब। अरे बनवारी बेटवा, जो चोरहिन का हुअत तो काहे तोहरे लगा आइत? रतिया में काट ना लइगा होइत दुई बोझ, तुहे थोरो पता चलत। सारे बुढ़ऊ, तू हमें धमकी दिया था, हमार गन्ना साल चोरउबा तू? अरे नाही बेटवा, हम चोट्टा थोरो होई राजू, तोहार गन्ना थोरो चोराउब। अरे, इतना देर होई गए, अबहीं तक तू गन्नवा नाहीं काट भया। अरे, आ चुलबुला क माई देखत है, हियाँ सारे एकदम चोर उधरियान है, आपन कुल गन्नवा सारे काट ले जाता है। ये बुढ़वा सारा आए रहा गन्ना काटे, उ तो कहा हम हियाँ रहन, नहीं सारे अब तक काट के निकल गया हुआ था। कहो छेदी काका, तू हमार गन्नवा काटे आए रहे? हमार गन्ना चुरावे आए रहे? अरे, आ दुलहिन, हम गन्ना तोहार ना चुरावे आए रहन हो। अरे दुलहिन, अबकी हमार कुल खेतिया बरिया बहि गए बहियवा मा, तो उहे आए रहन बनवारी से मांगे गन्नवा, एकादशिया के चढ़ावे के ताई। अरे चुलबुला क माई, ये करे सारे कहे माइस ना, ई सार फर्जी आंसू निकारत बा। पूरे दुलहिन हमार कुल खेतिया नास होई गए, तो उहे बनवारी भैया से गन्नवा मांगे आए रहन। पूरे छेदी काका? हाँ दुलहिन। अरे छेदी काका, अरे ना तू जाने, चला अच्छा ना गन्नवा ले लिया हमारे महा से। ए चुलबुला क माई, ई सार बुढ़वा झूठ बोलत बा। हाँ, तुमका तो सब झूठे लागत है। देखा तो बेचारू छेदी काका कैसे रोत है। अपने महा से गन्ना काट के छेदी काका को दे दिया। अरे दुलहिन, तू बहुत नीक हई हो। भगवान कसम दुलहिन कहत हई, पूरे गांव मा तुमसे सुंदर मेहरारू केहू बाय नाय। पूरे छेदी काका। हाँ दुलहिन, एकदम जाना स्वर्ग के परी हुआ तू, स्वर्ग के परी। हेमा मालिनी, माधुरी दीक्षित सब तोहरे आगे फेल हैं दुलहिन। अब छेदी काका, हम का करी, भगवान हमें इतना सुंदर बनाइन दिहे हैं। तोरी बुढ़ऊ सारे मक्खन मलाई लगावत हैं। अरे बेटवा, दुलहिनिया सुंदर बा तो कहे में कौन गलत बा? हाँ सारे बुढ़ऊ, जानत है काहे काहे बखान करता है। अरे बुढ़वा का ऐसी तैसी सारे। ये लखा, छेदी काका का कुछ कहा ना। और तीन बोझ गन्ना काट के छेदी काका दिया लेके जाए। तीन बोझ का है, पूरा खेतवा दान कर दिया मटकाओ। कहा था हमसे ज्यादा टिराया ना जाना। अरे जीजा छोड़ा ई झगड़ा वगैरह, चला गन्ना काटा जल्दी से लेके चला, चढ़ावा उढ़ावा जाए, ओकरी बाद चुहा जाए आराम से। हाँ बनवारी बेटवा, काटा हो जल्दी गन्नवा, लइ चली हमहू एकादशी मनाई। मटको 5 कुंटल गन्ना ओका बुढ़वा के दान में दइ दिहिन। कहा था ज्यादा परपरा ना, सीधे साधे घरे चला। बूढ़ पुरनिया मनई के दू बोझ गन्ना काट दइ दिहिन, जैसे इनके पूरा घरा बरिया दइ दिहिन। मटको तुहे तो सींचे पाते नाहीं परत है, नाहीं तो पता चलत कि खेती बारी कैसे हुअत है। खेती बारी करे में हालत खराब होइ जात है। खून पसीना हम बहाई, खेती बारी में हम मरी, और दान करे के मटको आए जइहें बल्ला धनी। कुंटल एका दइ दिया, 1 कुंटल ओका दइ दिया। कहा था सीधे साधे साले मार के चला घर, नाहीं तब गुस्सा लागे तो यह गन्नवा पे पटक दिया तोहरे ऊपर। हाँ, पटक दे, पटक दे, मटकी मरी जाई यहीं। अरे जीजा, जा दीदी तोहरे सब फिर से झगड़ा शुरू कर दिया। चला घरे जल्दी से एकादशी के पूजा उजा करा जाए, गन्ना वन्ना चुहा जाए। हम तो आज बहुत गन्ना चुहब। एका सड़वाइनी एक तो हरदम अपना ही घेरे रहत है। ओम जय एकादशी। ओम जय एकादशी। उठो देव, बैठो देव, पाट कली चटकाओ देव। तू चुप रहा, पता नहीं कैसे कचर कचर करे लागत है। अच्छा मटका, तोहरे सब कहा। उठो देव, बैठो देव, पाट कली चटकाओ देव। आषाढ़ में सोए देव, कार्तिक में जागे देव। हाथ पैर फटकारो देव, मुंगली चटकारो देव, आओ देव पधारो देव, तुमको हम मनाए देव। जय एकादशी भगवान की जय। अच्छा चला, पूजा पाठ होइ गया, चला अब गन्नवा चुहा जाए। हाँ जीजा, हाँ, चला चला, गन्नवा चुहा जाए। हाँ हाँ, चला गन्ना वन्ना चुह लिया जाए, ओकरे बाद अब चला जाए दलिद्दर भगावे। आहा। अरे वाह, केतना मीठ गन्ना बा, मजा आइ गे, मजा आइ गे चुहे मा। हाँ जीजा, गन्नवा तो बहुत मीठ बा पूरा है। मजा आइ जात बा चुहे मा। अरे बहिनी, हमसे तो ई कटता ही नाहीं ना। दे मटका, तुमसे गन्ना नाहीं कटत बा। जा तोरी मेहरारू। अरे दीदी, चुहती ना, इतना मस्त गन्ना बा नरम नरम। हाँ, तो वही मजा है। बहुत मस्त यार, बहुत मीठ गन्ना बा हो। भैया हो, तोरे सबका चुहे खोए गन्ना में तो आ जा भैया, बहुत गन्ना लाए है। तो भैया, वीडियो के लाइक वाइक करे रहा फटाफट भैया, लाइक शेयर करे रहा, हाँ, वो हमार कंजूसी ना करा। अरे भाई, लाओ जल्दी जल्दी, हमहू चुहि ली। नाहीं तो देखा था हमारे सड़वैनिया का, क्या साथिया खान एकदम चार गन्ना चुहि ली तब से, अब वही हमारे एको ना खत्म भा। हाँ, लाओ जल्दी जल्दी चुही। आहा, आहा, बहुत मस्त गन्ना बा। गन्ना उन्ना चुहि लिया, और बिना उखे चल के, हाँ, दरिद्र खेदे चले के बजाना। हाँ, ठीक बा रे चुलबुला भाई, हमहू चलब। इससे बजाओ रे सुपवा। बजाओ तो है। हाँ, ईश्वर आवे दरिद्र जाए, ईश्वर आवे दरिद्र जाए। ए, ईश्वर आवे दरिद्र जाए, ईश्वर आवे दरिद्र जाए। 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 ये। ईश्वर आवे दरिद्र जाए, मुनेश्वर आवे दरिद्र जाए, मुनेश्वर आवे दरिद्र जाए, मुनेश्वर आवे दरिद्र जाए। ई का कहती है सड़वाइन? अरे जीजा, जौन तोहरे सब कहत हा, उ तो हमहू कहत हई। ए, मुनेश्वर आवे दरिद्र जाए। अरे सड़वाइन, मुनेश्वर ना आवे, ईश्वर आवे दरिद्र जाए। मुनेश्वर, मुनेश्वर गोहरावती है। आ मुनेश्वर तो छेदी काका के दादा रहे, उन तो कब के मरि गए। अरे बहिनी, मुनेश्वर ना है रे, ईश्वर, ईश्वर, भगवान, ईश्वर आवे दरिद्र जाए कहू। अच्छा दीदी, ईश्वर आवे दरिद्र जाए। हाँ, अब ठीक बा। ईश्वर आवे दरिद्र जाए, ईश्वर आवे दरिद्र जाए। ईश्वर आवे दरिद्र जाए, ईश्वर आवे दरिद्र जाए। दरिद्र जा, जा, जेतना दरिद्र हुआ बनवारी या घरे में घुसर जा, जा। हमारी घर में घुसर दरिद्र, जा, जा, जा दरिद्र, जा। अरे हे देख रे मटकी, ये देख बुढ़वा सार कुल दरिद्र होए अपने घर में घुसेर दियत बा। और बुढ़ऊ, तू हमरे घरे दरिद्दर खेदे आया? अरे दुलहिन, हम तो बस ऐसे। अरे बुढ़ऊ, तुमका एकादशी का 2 कुंटल गन्ना दिहन, ऊपर से आया सारे हमरे घरे में दरिद्दर घुसावे। तोरी बुढ़ऊ का ऐसी तैसी सारे, रुकी जा। हैया काटी बुढ़ऊ मारा है तो। अरे मोरी माई हो, भागा। अरे, अरे राम हो, अरे भैया छोड़ दे। अरे बनवारी भैया छोड़ दे, अरे मोरी मैया। मारे का सारे, और मार। पूरा वीडियो देखे के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। यहू सबका भैया देखा जब बहुत मस्त मस्त वीडियो बा।